सबको मेरा प्रणाम। मैं आपको आज एक चटपटा माता की कहानी सुनाने जा रही हूँ। अगर मेरी ये कहानी आपको अच्छी लगती है, मेरे चैनल को सब्सक्राइब करिए, वीडियो को लाइक करिए और कमेंट करके बताइए कि आपको ये कहानी कैसे लगी और पूरी कहानी सुनिए। मैं एक आपको आज अवधी भाषा में कहानी सुना रही हूँ। तो एक जनी रही बूढ़ा, उनके दुई पतोह रही। दुई पतोह रही और उनके घर में दूध दही बहुत रहा, बहुत दूध दही होत रहा। तो बूढ़ा कहीं दुइनो पतोहियन से अपने, कहीं कि दुलहिन हरो, हियाँ आवा, एक बात बताई। कहीं का अम्मा, बतावा। कहीं कि इतना इतना दूध होत है, दूध माठा, दही माठा, एका दुनो जनी अगर बेच अउतू तो कुछ पैसा रुपया मिल जावा करत, घरे का खर्चा चलत। तो कहीं दुनो जनी, कहीं ठीक है अम्मा, एमन कौन बात है, बेच आवा करब। तो का किहीं बूढ़ा माई, बड़कई जौन जेठान रही, बड़की पतोहिया का अपने, ओका तो दिहीं माठा बेचे का, आ छोटकई पतोहू का दे दिहीं दही बेचे का। अब भाई दुनो जनी मुड़े गगरी धय धय निकरि गई बेचे, कुल बेचे लागी। देवरनियउ के तो भाई दही रहा, दही जल्दी बिका जाए, अब माठा बिकाबे न करे। एक दिन बीता, दुइ दिन बीता, माठा लइ लइ लौटि आवे बेचारी जेठनियउ। वो देवरनियउ जौन रही, उनके दही बिका जाए, अपन दही लाए के बेच के पैसा अपन दिए सास का अपने। अब जेठनियउ के भाई बिकाबे न करे, चार बात ससुइयउ सुनावे रोज। जब न बिकाए तो लौटाए के लेके चली आवे, तो ये ससुइयउ सुनावे चार बात कि इनके बिकाए जात है, तोहार काहे नहीं बिकात है, तोहार काहे नहीं बिकात है। कहीं का करी जब हमार नहीं बिकात है तो। कहीं कि जौन है, चला ठीक है फिर। अच्छा, फिर एक दिन गई, फिर दूसरे दिन सवेरे गई, देवरनियउ का दिही दही बेचे का, उनका जेठनियउ का दिही माठा बेचे का। अब गई भाई जेठनियउ, कुल गाँव चिल्लाती हैं, "माठा ले लो, माठा ले लो, छाछ ले लो, छाछ ले लो।" अब केहू छाछ माठा केहू लेते नहीं न। गुस्सा के मारे गई जंगल में जाके बैठी, कहीं बिकात उकात हइये नहीं, का करी। गई जंगल में बैठी, कहीं अब यहीं जौन बा, आज हम बैठी रहब, आज घरे न जाब। और देवरनियउ अपन बेच बाच के अपन घरे चली गई, उनका दही बिकाएगा, वो अपन चली गई घरे। तो देवरनियउ से पूछती हैं, कहती हैं, "कहाँ गई बड़कौ जनी? बड़कौ नहीं आई अबे आज तक।" कहीं कि बेचत हुइहैं, आज बिकात होए उनके, बेचत हुइहैं। अब उनका बिकात का हो, जाए के बिकान हइये नहीं, जाए के अपन जंगल में बैठी जाए के। तो जंगल में अपन बड़े चिंता में पड़ी रही, कहीं का करी हम, बाघ शेर निकलते यहीं हमका खाई जाते, और हम घरे लौट के अब न जाबे। जंगल में से निकलते कौनो जानवर और यहीं हमका खाई लेते, खतम होइ जाते कहानी। हमका छुट्टी पाई जाए तो माठा बिकाते नहीं ना। अब बूढ़ा हमरे रोज कहत ही, "जा माठा बेचे और माठा बेचे और," जब बिकाते नहीं तो कैसे हम बेची? बहुत दुखी रही भाई। इतने में चटपट माता के रूप में वो एक जनी बूढ़ा आई, ठेंघत ठेंघत डंडा लइके। तो कहीं कि का भा बिटिया, का बात है? कहीं का बताई माई, बूढ़ा हमरे कहीं जा दूध और माठा, दही और माठा बेच आवा, बेच आवा पूरे गाँव में। देवरानी के हमरे दही दे दिही बेचे का, हमका दे दिही माठा बेचे का। अब हम का करी, हमार माठा बिकाते नहीं ना, अब माठा करी तो हम का करी? कहीं कि हमरे बहुत पियास लागी है और कुछ पानी वानी है तो कहीं, अरे माई, पानी नहीं ना हमरे लगे, ये माठा बा, अगर माठा पियत हो तो पी ले। कहीं हाँ, हमरे पियास बहुत जोर लागे है बच्ची, और ये हमका मठवे पियाए दिया। कहीं ठीक है। वो का कहीं, कहीं बिकात उकात हइये नहीं ना, पी डारा तुहिन बूढ़ा माई, कहीं लावा पियाए दिया। वो का कहीं सारा माठा चटपटा माई का पियाए दिहीं। तो चटपटा माई से कहे लागी कहीं कि बूढ़ा से, उनसे चटपटा माई के रूप में जौन बूढ़ा रही, कहीं कि देवरनियो हमरे ले जात ही, रोज बेच बेच पैसा देत ही, और हमार बिकाते नहीं, और हम पैसा वैसा कुछ दे नहीं पाइत। बूढ़ा हमरे बहुत बोलत ही हमका, बहुत चिल्लात ही रोज। कहीं अच्छा ठीक है, तू का करा कि यही जंगल से ई कांकर पाथर जौन है, ये सब भर ले वही में, और भर के ले जाए के घरे एक कोने खटिया के पावा के तरे, खटिया के तरे पावा के लगे गगरी आपन धइ दिहू।" कहीं, "ठीक है।" अब वो का कहीं कांकर पाथर जौन वो माठा जतना रहा चटपट माई का, जौन बूढ़ा रही चटपट माई के भेष में, उनका पियाए दी और पियाए के और गगरी में कांकर पाथर जतना रहा वहीं जंगल से बीन के भर लिही और भर के लइ गई घरे, ढाँक के अपने खटिया के नीचे धइ दिही। सबेर भवा, बूढ़ा पूछे लागी, कहीं, "दुलहिन, बेच के आऊ मठवा, केतना पैसा मिला, देखावा।" कहीं, "हम देखे नहीं माई, वहीं धरा बाट, गगरिया धरी है।" अब गगरी हटावत यहाँ तो हटतिन नहीं ना गगरी, गगरी इतनी भारी हो गई, गगरी हुमसतिन नहीं ना। काव करें अब बूढ़ा बेचारो, तो पतोहियो को बोलाई अपने छोटकौ का, कहीं, "ये दुलहिन, आवा तो, देखा तो, गगरिया तो हुमसतिन नहीं ना।" तो कहीं कि नहीं न हुमसत, कहीं नाही हुमसते नहीं न, निकरती नहीं न, बड़ा भारी बा, का बा, कैसे बा, एमन देखा तो। भाई कौनो तरह खसकाए के निकारी, निकारी तो देखत इहाँ ओमन पैसा, उ मोहर असरफी, सोना चांदी सब भरा। कहीं, "कैसे भा दुलहिन?" कहीं, "का करी, रोज रोज माठा देत रहू बेचे के हमका, उनका दही देत रहू, हमका माठा देत रहू। हमार माठा बिचाते नहीं रहू, आपन दही बेच के आए तुका सब पैसा देत रही, हमार माठा बिचाते नहीं रहा। बहुत दुखी होके जाए के जंगल में बैठे, हम कहिन के जंगल से निकला, कौनो शेर सियार जौने हुए जानवर हमका खाए लिया, छुट्टी पाई जाई, हमरे जीव का गाढ़ खतम होइ जाए। हमार माठा जो बिचाबे नहीं करत तो हम का करब?" तो वहीं अपन इहे रोवत रहिन, चिंता में बैठे रहिन, तो चटपट माता के रूप में एक जनी बूढ़ा निकली। और बूढ़ा कहीं, "बिटिया, बहुत हमरे पियास लागे है, ये मठवा हमका पियाए दे तू।" हम उनका वह माठा पियाए दिन, हम कहे, "बिकात उकात है ये नहीं ना, लाओ इन्हीं का पियाए दे हम।" अब वही माठा अपन पी लिही और हमका कहीं कि यही में से कांकर पाथर जौन है जंगल से भर लिया सब। हम वही जंगल से कांकर पाथर आपन हम जितना रहा भर लिहे सब। अब भर के लाए के धई देहे। अब वही सोना चांदी होइ गया, हीरा मोती होइ गया, तो फिर हम का करी अब? कहीं कि तोहरे साथे हम बहुत दुख तुका देहे, बहुत हम परेशान केहे। अब चला, कौनो बात नहीं, तू घर में रहा। अब वो घरे में रहे लागे। तो देवरनियो का कहीं कि देवरनियो का कहीं, "अब तू जा बेचा।" कहीं, "हमका, हमहू को दिया माठा बेचे, हमहू माठा बेचब।" अब जैसे जैसे जेठनियो करे रहे, वैसे वैसे देवरनियो सुन लिही कहानी, सब वहू करे लागी। अब लई गई भाई, वहू इधर उधर बेचत, यहाँ नहीं बिचात है उनका माठा। गई जंगल में बैठी, जंगल में बैठ के रोवे लागी, कहीं कि जंगल से निकलते कौनो शेर और भालू जौन है हमका खाए लेते, यही में छुट्टी पाई जाइत, हम रोज रोज हमका माठा बेचे कहत ही। अब वही भाई, फिर वही बूढ़ा माई, चटपटा माई बूढ़ा के रूप में आई, कहीं, "का भा बिटिया?" तो कहीं कि जौन है, "का करी, ऐसे ऐसे हमार बूढ़ा कहत ही, कहीं जा रोज माठा बेचे और दही बेचे और हमरे जेठनियो के दही देती, हमका माठा हमार बिचाबे नहीं करत।" कहीं कि अच्छा ठीक है, कहीं कि लावा हमका मठवा पियाए दे सब, और पियाए के ये कांकर पाथर जौन है सब भर ले। कहीं ठीक है। अब भाई माठा तो पियाए दिही, कांकर पाथर औसान चटपट महतारी माई सब जनती नहीं है, चटपट माई जनती नहीं है सब कि भाई के कैसे बा कैसे नहीं, उन्हों को देख ली, उन्हों को देख ली। अब वह कांकर पाथर खूब, वह तो कम भरे रही जेठनिया, देवरनिया खूब भर ली मुचा मुच एकदम पूरी गगरी भर गए कि उनसे उठाए नहीं उठत रहा। लालच में पड़ गई कि जितने कांकर पाथर भरब उतने सोना चांदी बन जाए, तो सास हमार और खुश होइ जइहें। तो ये का किहीं, कांकर पाथर खूब भर लिहीं, भर के लइ जाए के इनसे उठत नहीं रहा, कौनो तरह उठाए के लइ जाए के, जैसे वो धरे रही वैसे वो धइ लिहीं। अब सब धइ लिहीं भाई, सबेर भवा, तब बूढ़ा वो जानती हैं कि हमार पतोहिया जैसे बड़की के है वैसे छोटकी लाई होए। अब भाई कहती है, "दुलहिन, ले आवा गगरिया, उ मठवा, दहिवा बेचिउ, मठवा बेचिउ, लावा देखी कितना पैसा मिला है।" कहीं, "वहीं धरा है अम्मा, देख ले भाई, हम न उठब अब, बहुत थक गए हैं।" जानते हैं कि सही के खूब जैसे जेठनियो के बन गए रहे, वैसे हमरो बन जाए होए सोना चांदी। तो फिर बड़को के बोलाई, कहीं, "हे बड़को दुलहिन, तू आवा तो, आवा तो, हुमसवाओ तो का तो, ई बहुत भारी बा, हुमसत नहीं ना।" कहीं, "सही अम्मा?" कहीं, "हाँ, आवा देखा तो, ई तो निकरते नहीं ना, गगरिया फंस गया है इमा।" अब उ गगरी निकरबे नहीं भय गगरी हुआँ से, उ गगरी वहीं फूट गए। जैसे फूटिस भैया, ओहमा से कीरा, बीछी, गोजर और दुनिया भर के जीव जंतु सब ओहमा से मार बिलिल बिलिल पूरा घर इनका भरि गए वैसे। तो कहीं, "ई कैसे किहू दुलहिन, ई का होई?" तो दुलहिन, बड़की दुलहिन तो लाई तो सोना चांदी बन गया, तू तो ई कुल ले आयु। कहीं कि का करी, जैसे जैसे हमका कहे बताए रहे वैसे वैसे तो हम कीन है हमहू तो। और अवसान चटपट महारानी तो हमका कहीं कि कांकर पाथर भर ले, हम खूब भर ले। तो बड़ी चिंता में पड़ गई बूढ़ा कि इनका कैसे ई होइ गया सोना चांदी, इनका कैसे कीरा बीछी बन गया। तो चटपटा माई आई भाई बुढ़िया के रूप में, कहीं, "देखा, तोहार बड़की दुलहिनी जौन दुलहिन रही, उ निरछल रही, ओकरे अंदर लालच नहीं रहा। ओका हम कहे कि कांकर पाथर भर ले, लेकिन वो थोड़े भरी, लेकिन उनके सोना चांदी से गगरी भरी है। आ इनके अंदर लालच रहा, ये सोचिन कि जितने भर ली कांकर पाथर, उतने सोना चांदी बन जाए।" तो लालच नहीं करे के चाही, उ अपन दूसरे रूप में बदलि गए। ये कहानी से यही शिक्षा मिलत है कि लालच कबो नहीं करे के चाही। अब फिर जौन है, बड़को दुलहिन का, बड़को जनी का अपन माने जाने लागी। उनका कहीं कि तोहारी लालच के फल आटे, अब लालच कबो न किहू, लालच नहीं करे के चाही और न केहू के नीचे देखावे के चाही। और जैसे चटपट माई बड़को दुलहिन का, जेठानी का किही साथे, वैसे चटपट माई सबके साथे करें, वैसे न्याय अन्याय करें। और जैसे जे जैसे करनी वैसे भरनी, अपने अपने करनी के हिसाब से सबका फल मिलत है। और फिर वह जौन है चटपटा माई का सात 16 सुहागिन बोलाए के चटपटा माई के दुरदुरिया चबवाई बूढ़ा माई। फिर जौन है गलती क्षमा मांगे उनसे चटपटा माई से, कहीं, "माता रानी, हमका गलती क्षमा करा, हमसे बहुत भूल होइ गई। हम दुई आँखी करे दुनों जनी का, उनका माठा देई, उनका दही देई, लेकिन ओकर फल हमका आज मिल गया। माता रानी, हे माई, हमका गलती क्षमा करा।" और फिर जौन है वही दिन से वह पूजा उजा करे लागे, चटपटा माई का बोलाए के दुरदुरिया, उ चटपटा माई के सुहागिन चबवाई, बोलाई, सबका पूजा पाठ किही। फिर आराम से अपन पतोह लइके रहे लागे आराम से। बोलो चटपटा माई की जय। अगर आपको ऐसे ही गाने, भजन, कीर्तन सुनना है तो मेरे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद।